कलुआ, तै हुआँ का करत ही? आए हैं हवा खाए, तुहूँ अइबो? अरे मर्दवा, तुहूँ एकदम भट्ठ गंवारे हयो का? हम यहाँ आए हैं आत्महत्या करे। काहे, का होई गए? काव नाई भई, पूछो हमरे छोटी सी जिंदगी में। हाँ, वह देखो हिरउआ ऊपरा चढ़ा है, वह देखो ऊपरा हिरउआ चढ़ा है। कूद जा, कूद जा, कुछु नाई होई अच्छे कुमार वयस। कूदब तो, लेकिन तोहरे खोपड़िया पे। और कहूँ जो मर मुराई गए ना, तो तुही के लपटियाब। हम्मे हनुमान चालीसा याद है। यक्के बेरी हू से करब, कुल भुलाई जाबो। काहे ते भैया सबके खुश करे में बाझे हे? ई बताओ बड़के बप्पा कि तोहार बियाह कैसे भय रहा? कैसे भय रहा? अरे जयमाल पहिनायन, सात फेरा लिहन और पंडित जी ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु मंगलम घटोत्कचा कहिन, बियाह होई गवा। अरे यार, ओकरे पहिले कुछ बातचीत भय होई कि बियाहवे होई गवा? हाँ, ओकरे पहिले देखुआ देखे आइन। हम हट्ठा चौड़ा गोरा लंबा चौड़ा स्मार्ट, देखते भरी में पसंद कइ लिहिन। और हम लंबा चौड़ा नाई हई कि गोरा चिट्ठा नाई हई कि स्मार्ट नाई हई? तै तो ना गोरा चिट्ठा है, ना स्मार्ट है, ना तो लंबा चौड़ा है। तब ई जिंदगी बेकार है हमार। कूदेन हम। अरे रुक जा भैया, एका कहे दे, एकर दूर के नजर कमजोर है। हमा वह देखो, वह देखो, सूरज भगवान के देखित है, हमार दूर के नजर एकदम सही है। और यन्हे नाई देखित है हम। तब ई जिंदगी हमार बेकार है, अब कूदे दियो, हम्मे दूसर जन्म लेवे दियो। अरे रुक जा भैया, अरे रुक जा, हम दखिनाही से कह दीत है। काहे, काहे वनके नाई देखात है? अब तो चश्मो बनवाए लिहिन हैं। सेखुआ के बोटा छुट्टा साँड़ यस घूमित है, हमन्ने देखाए नाई परत है। कल्लू, सब कुछ सही है, तुम्हारे आचरण बहुत खराब हैं, इसीलिए शादी तुम्हारी रुकी हुई है। तुहसे तो ढेर खराब नाई है, कहो तो शुरू करी तोहार रासलीला। अच्छे अच्छे तबाह होइ गइन है, सुन के काने दाईं धुआं निकल जात है। अरे ऊ बात नाई है यार, हम तोरे घर थोड़ी न रहेन। तू हमहू से ढेर नौटंकीबाज रहो, ऐसा ऐसा करम कइ दिहो कि ऊ कांड में बदल गवा। अरे यार, हम तोहरे अस थोड़ी न रहेन, साफ सुथरा रहेन। तू 8-8, 10-10 दिन नहातेउ नाई। देखो बड़के बप्पा, जो पानी से नहाता है वो वस्त्र बदलता है, और जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है। तो कल्लू वस्त्र बदले वाले नहीं, इतिहास बदले वाले हैं। अरे हाँ, लेकिन साफो सफाई तो बहुत जरूरी है। जेकर कहो तेकर जेब सफाई ने कल्लू, खाली 10 मिनट में। इसीलिए तो सदिया रुका है तोहार। अच्छा रुक जा, दखिनाही से बतुआए दे। हम तो कहेन रहा, दान दहेज कुछू नाई चाही हम्मे, हम्मे खाली लड़की चाही। काली कलोटी, अनपढ़ गंवार, लूल लंगड़ कुल चली जाई, बस खाली हम्मे लड़की चाही और जिंदी हुए। अरे तोका लड़किए नाई केउ देवे कहत बा, तो दान दहेज का घंटा दीहैं तोका? तब बड़के बप्पा आज हम कूद के आपन जान दे दियबै। यस जिंदगी हमरे कौने काम के, अब हम कूद के जान दे दियबै। अरे नाही भैया, ऐसा ना कर, रुक जा, दखिनाही से बतियावे दे हम्मे। अब बड़के बप्पा केहू से बतियावे के जरूरत नाई, अब हम कूद के जाइत हई, जान दियबै आपन।